खटखटा देत ही। गुलाबो! के आटे? तनी देर से भूकत है, का करत रहो? सोवत वोवत रहो का? हाँ, सोवत रहे साहेब। छक्का उक्का लागत है का? जी साहेब। शकल से ऐसने जनात बा, जाली उली साला लगा। हे साहेब। का रे करियंदवा सारे, चबिया लाव। अरे लावत ही, चिल्ला ना। ये और दिमाग खराब कर दे यहाँ। चश्मा। देखवारी करे जात है तो ढंग से जाई, मान ला इस पे जा बहन पसंद करे कि पसंद ना करे, थोड़ा सा मेकअप कर लेते हैं हम, बताइए फिर भाई ज्यादा। बचपन में रहे त खोले रहे, जवानी में खुलते नहीं बा, उमर हुई खोले तो। ई वाला मस्त बा। चाभी मिले चाहे जिन मिले, सवारी से जाब। का रे करियंदवा सारे, चबिया मिली? मिली ना। रुक जा ससुर, आवत हई हम। का सारे? का रे? का करता है तैं यहाँ? मेकअप करता है ससुर? हाँ? अच्छा, चबिया का होई रे? चबिया ना मिली। तो चबिया ना मिली ससुर, तो का हेरे चाहे तू हियाँ बैठ के मेकअप कर दिया, हाँ? बाबू, मेकअप ए बरे करत रहे, जना हमको लड़किया पसंद करे। पहले हुआँ गई ना, गई ना, पहले पसंद ही करे इनका ससुर का, हाँ। आखिर का होई कि चबिया ससुर? हमका का पता? और जौन कहा था कि गइन न पहले पसंद करे, और जब नीक लगत तो हमका पसंद करे। तो का हुआँ जब जाबो तब पसंद करे, तो का हुआँ देखत बा का? जब मेकअप नहीं करब, कहाँ जाब और कहाँ पसंद करे हमका? सब बात छोड़ा ससुर, पहले चबिया कहाँ बा? चबिया हेरा तबे चलबू। कुल हम तो हेर बहा दे, हमका चबिया ना मिली। तो होई का आपके ससुर, घर खाली का? अब हमका ना बना पता, घर खाली, आसमान निकल गवा। आसमान निकल गवा, आसमान निकल गवा। हाँ, घर में मैन तो ही नहीं, तिसरका कहाँ के है जौन चबिया हेराई के? आवत ही, एक नहीं आवत ही। के ही ना आवत ही ना? और नहीं उनके मेहरारू। के मेहरारू सारे? और नहीं दिनेश के। दिनेश क्या हिंद का हो चबिया ले गई का? पता नहीं, वो नहीं माई से बैठ बैठ बतलात ही 2-2 घंटा। अब पता नहीं ले गई ना ले गई यहाँ। माई से बतलात ही। अच्छा चल सारे, चल सारे, हम पूछी उनसे पहले चाबी लेके बा कि ना। पूछे तो पर हमार नाम हुआ जिल ले है। चल तहूँ चल मेरे साथे। हाँ चलब तो पर हमार नाम हुआ जिल ले है। हाँ हाँ ना ले चल। चला। ससुर चबिया मिला थवा चला जाए हुआ। हाँ चला। चला। हे दिनेश बेटवा, दिनेश बेटवा। दिनेश बेटवा। तोहार बेटवा लागे, भाई लागे तोहार। तू तो कहा था। अरे हम जब कहबो तू कहबे। हे दिनेश बेटवा। भौजी। पतोहिया। चाबी चोरा घुस गया, निकलत ना बाटी ये। अरे ससुर पहले आवत द्या। हे पतोहिया। ये वहाँ ना कहा यार। चला घरे फिर, क्यों नहीं बात हो? जब आई है फिर आया। पतोहिया। वह निकली यहाँ। का हो बाबू? कहाँ रहू के आखिर गोहराए ना ओलरी रहे हैं। हाँ? ओलरी रहे हैं। चाबी लाया का हमार? के कहे हम चाबी लाए ही? अरे दू चक्को के चबिया हमार। हम चाबी अभी नहीं लाए ही। बेटवा, ये तो कहत यहाँ हम नाही लाए ही। अब तू जाना समझा, हम का करी हम? हम चाबी अभी ना लाए बाबू। तू ही तो जात हूँ, मैं माइक लगा बैठी रहा, तू चबिया लेके आओ। हाँ, तो हम माइक लगा बैठी रही, तो हम का चाबी चोरा के ले आई का? हाँ? बेटवा। हाँ बाबू। ये तो कहत यहाँ कि हम नाही लाए ही। भौजी, तू ना लाए बाटू? नाही, हम ना लाई चाबी अभी। झूठ, का? झूठ जिन बोलू। आ, का करब हम चाबी भैया लाई के? माँ लला हो सुन कह लिया। नाही, हम चाबी अभी ना लाए। ए, नहीं लाए बाड़ी, हम जानते हैं, झूठ बोलती है। ए ना? हाँ। अब वही बताओ तो, अगर हम बतावा बैठा, चाबी लाई तो ना गाड़ू नहीं के, हम चाबी लेके आए। हाँ? वो चोरी करे गए रहे का हम? तो का करे घरे जात हू हमरे? का करे जात हू? तो का चोरवाइन जाई थे का हम? चोरवाइन जात हो। हाँ? चाबी हेरान या तो तोहरन ऊपर शंका बा हो। हाँ, हमरा ऊपर शंका बाटे, हम चाबी चोरावे गए रहे बुढ़ऊ नहीं के। लाख बतावा भैया। लाख शांति से दे दू। हाँ। दाई दे, जाए बाई के देखवारी करे हमका। आ, हमका झूठा फुरक लगावत जिन जा। चोरी करे, ई बताई देता है। अब अगर हमार देखवारी कैंसिल भए, हाँ। जान लो भी ठीक ना होए। अब वही बताओ, ठीक ना, अन्ना सन कहबे, अब बताई देता है, अब ज्यादा गुस्सा लग जाओ, हम पुलिस बुलाए लाओ वहीं फिर। जा, बताई जा, देबे। पुलिस बुलाए लाओ, जाई, हवलदार बुलाए बा, हमका डराई तो नहीं। डराते नहीं। बताओ भाई, अच्छा है। 1 घंटा के मोहलत बा। चाबी लाके दे दू, जा। जा, हम चाबी अभी ना रखे ही, न लउबे करब, देबे करब। भगवती गाड़ू नहीं के हम इनका चाबी ले आई। रुक जा, हम चलते बताई मोबाइल ये कहाँ बा। फोन करी बताई, अबे हमका हल्का ही ले हैं यहाँ ये। कहा था ये बेटवा? हाँ? कहूँ सही सही ना पुलिस वो बोला ले। अरे, कितनी बड़ी औकात क्या बोला ले है पुलिस से? टेंशन नहीं ले बाबू, चला, दोनों देख लीजिए। चला। हवलदार। हाँ साहेब। हमरे लाग गए थकाई। हाँ। अब तू हैंडल पकड़ ले है, तो चला पैडिलो मारा। साहेब, हम पैडिल वैडिल ना पाए, तू बैठा, हम तोका लिया चलते हैं। बैठा साहेब। यार हवलदार, चला। हम चला उला ना पाई साहेब साइकिल। चला, चला। अपने विभाग में जानता है, इस समय जानते बहुत हुआ है, कतौ पैसा वैसा आवत ना बा। अरे ना आवत यार साहेब, हम इनका मार लेबे, हम कम चलाऊ पाई साहेब, तहीं देखे रहा, नहीं तो पता चला। का यार हवलदार? हमारा कन्हा तो तोड़ डाया तू। साहेब, तोका कहत रहे का यार? कि हम साइकिल चला उला ना पाए। चला यार, उठा ला। का बताई तोड़ डाया तू। देखा तो आ कुल। चला उठावा। अरे राम रे राम। आवा जल्दी। चला यार। चले आए रहा जल्दी जल्दी, देखा तो आई साइकिलियो इधर उधर होई के। बेटवा, कैसे चलबे अब? सोचत ही यहीं से ना, एक है, हाँ। लको छटकाई दी। अच्छा, डायरेक्ट चालू करबे का? सोचत इहे बाटे। नाही तो बहिन ना, लड़की वाले कतो जा, नेवता जा कहे यहाँ। हाँ, हाँ, सही। बुला जाता का तू? सही कहा था, सही कहा। देखा रे, डायरेक्ट का देखा, इंजनवा बना ना सारे। भरोसा नहीं बा। साहेब, अब की ढंग से बैठा रहा। नहीं, बैठा ही हवलदार। हाँ। चला। देखे गिराया जिन बस। अरे साहेब। अरे तो सीधा करबे हंडिलिया के। अरे रुक जा। अरे लौंडे, अच्छा साहेब, हम तो नमुए भूल गया, का नमुआ रहा जेकर खिया चले का? तो भाई बता रहे तो का तोरे सुधि नहीं रहा? ना ध्यान है साहेब। गुलाबो। अच्छा ठीक है। कौनी कहती घरा है लौंडे गुलाबो का? ऐसे जावा हुई घरे बाटे। कौनी जाई? ऐसे, ऐसे रस्तवा बनी है, ऐसे चला जावा हुई, ये बा घर है। अच्छा ठीक है साहेब। चला हवलदार, चला। समझा ना का कही लड़कवा? अरे भरोसा बा ससुर, आजकल लौंडन कोनो भरोसा नहीं ना। पकड़े ही। पकड़े, हाँ, देखा, पकड़े। इंजन में जरा ना हिसाब से लगाया। वाह, देखा। अरे सारे। भाई चपाई लागत है। अरे यार, पतोहिया के हम तो हल्के में लेत रहे यार, ये तो पुलिस वुलिस बुला दे बा यार। एक काम करा। हे बेटवा। सब चक्कर छोड़ा। हाँ। चला के तो लुकाई जावा जाए। सुनता है बेटवा? हाँ। सबसे सुरक्षित जगह हमका हुई खटी नीचे लागत बा। चला। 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 लुका जावा जाना, एक साथ देखा था, जोन करा रहा ले बा बंदूक। अब कुछ जिन बोला, एक सब देखवारी के भाड़ में। छोड़ा, चला था, तू चला। जान बची रहे ना, बहुत देखवारी हुई। चला। नहीं, जेल काटे के पड़े। साहेब, वो का बा? हम नौकरी वोकरी अब करब उरब ना। काहे का हो? अरे, 1 घंटा से ये साइकिल हमका रगड़वावत हा, अपना तो मजा करत हा, हम तो ससुर खड़खड़िया खदेरत। अगले महीना आवत या स्कॉर्पियो, ओसी चला जाए। अरे साहेब, छोड़ा, आवा चले। बाबू हो। हाँ बेटवा। बोलावत निकरा जिन। ना निकरा, ना निकरा। हाँ। देखा जाऊँ करारा बंदूक लेहे बा। साहेब, ये घर आया, रुका। अरे खड़ी कर बे, ओकरे घर में लिया दे। अरे ये बोलावत है, निकले बहरवा ना, बैठा रहा। खड़ी करा। अरे क्यों घर में बाटू? ए गुलाबो। नहीं, जोर से बोलाओ, सुनाबो करे। अरे खाए न पे रगड़वा डाया, साइकिल पे बैठा है। मोहरवा ला खड़ा बोला ले। ए गुलाबो। बताए तो ये घर रहा है। बताए तो ये रहा, इसे चला जाया। दूसरे घर ना आ गया? नहीं, वह घर आया। अरे चला जा, मोहरवा ला दे, खटखटावा। अरे यहाँ है, देखा, ये खटखटा देता है। गुलाबो। के आटे? इतनी देर से भूखत है, का करत रहो? सोवत वोवत रहो का? हाँ, सोवत रहे साहेब। तोहरे नाव गुलाबो है? हाँ, हाँ, साहेब, हमरे नाव। का मैटर है? काहे फोनवा के रहो? फोन ही करे रहे, हमरे बुढ़ऊ हरे जौन बाटेन, हमका चोरी लगावत हैं चाबी खातिर। अच्छा। गाड़ी के चाबी हेराई गया है। अच्छा। ई ताई फोन करे रहे आपके पास। तो ई बतावा। हाँ। अब हमार विभाग खाली चाबी हेरे बिना है? हैं? तो फिर केथा बिना है? मतलब हम सबे आए हियाँ तो चाबी हेरी तोहार? हाँ। जैसे तोहार नमवा है, वैसे तो ओका कमवो करे के चाही। अब तू तो आज रो, अबे चाबी हेरान या, ओकरे ताई हमका सबका मार डावत गया ये गर्मी में फोन कइके। चला लिया, चला उनके घरे, कहाँ है? करबे हवलदार, एप्लीकेशन पड़ गया, हमका तोका जाए के पड़बे करे। अरे साहेब, सही कहा था, चला। हाँ, चला, चला, चला उनके घरे। चला गुलाब। कौनी के रस्तवा है? चला, इसने चला, जौनी की आया ना, यही बगलिए है। चला आगे, आगे चला। साहेब खूब मारे रहा, दौड़ाए, दौड़ाए। हम नौकरी सोकरी देखा, भियाने रिजाइन देत। घबरा ना, तोहार वेतन बढ़वा दे। चला आगे, आगे, देखावा, ये घर आया? हाँ साहेब, ये घर आते हैं। बुलाओ, कहाँ हवलदार? बुलाओ। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, तोरे रिश्तेदार आए हैं, देखा के। बाबू। हाँ बेटवा। ओ, बुलावत हा। बुलावत हा बेटवा। जाया ना? ना, नाही बेटवा, जानता हा। आवा चली, सुन लीन जा, नाही तो खिसिया जिहे तो बहुत मारिहे सारन, ले चल के थाने में बंद कर दिहे बेटवा। तू जा फिर, हम ना जाबे। ना, नाही बेटवा, तोहू चला सथवा, हमें डर लागत बा अकेले। तो तुम तो चोरिया लगाया करो ऊपर। अरे, हम जानत ना रहे कि बवंडर होइ जाए। आवा, आवा बेटवा, नाही जानता, हाँ, बहुत बेइज्जती होइ जाए। चला, सुलह होके चाही मगर। आवा, देखत ही, आवा। हम रड़ुआ जौन है, थाने में ना बंद हो गए। आवा, आवा, देखत ही, आवा। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। साहेब। का बा पतोहिया, का बात बा? अब आया बताइए नहीं। तो तू जने ए महिला काहे परेशान करता है? अरे सरकार, हम कहाँ महिला के परेशान करता है? हमरे घरे थोड़ी ना ही इनका परेशान करबे। तो कैसे इनका बता दे कि चाबी तोहार चोरा लइ? अरे साहब, यह बेटौना हमार कहिस कि माइक लगा के रोज बैठ के बतलात हिन, उहे लइके चली गई चबिया। ये कहत हन, के कहत हन? ये दोनों जने कहत रहता है। ये कहे ना बैठी रहत हमरे माइक लगे। इनसे दू जने पूछा। ए बुढ़ऊ। हाँ, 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 साहेब। एक महिला काहे परेशान करत है? साहेब, माई बाप हमार कहाँ इनका हम परेशान करत ही? अपने बुढ़ाई के कदर करा। बुढ़ाई के कदर तो करत ही साहेब, लेकिन चबिया हमार का होइ गए आखिर? चबिया तोहार कतो हेरवा देबे तो का करबे, केहू के लगा देबे चोरी? नहीं साहेब, ये रोज आवत रही घरे हमरे, बूढ़ा से बतलात रही, हमके लई के वहीं है, वहीं खुटिया में टांगी रहत रही। अच्छा, केहू तोहरे दुआरे आए? चबिया लग जाए तो हम मोटरसाइकिल यही चलावत ही का? नहीं साहेब। साहेब, एक मिनट, आप पहले चश्मा लगाइए। वाह, अब एकदम हीरो लगा था। अब बोलें आप। ये आप कौन चश्मा हमसे लगावे आई? हैं? कौन चश्मा है हवलदार? रहा दे साहेब, तनी लौंडवा हमार तनी ये सहाय, मतलब कि हाँ साहेब, हाँ। छक्का उक्का लागत है का? जी साहेब। शकल से ऐसने जनात बा, गाली वाली साला लगा। हे साहेब, यही बरे जात रहे लड़की देखे, देखवारी करे बरे जात रहे, तब चबिया हेराई है, वह हेरत ही। अच्छा। साहेब, साहेब, हम मेकअप करके तैयार होत रहे, रेडी, रेडी। हाँ साहब, रेडी होइके रहन, जात रहन देखे। आप मेहंदी है का? कुछ एक आध चूड़ी ढील बा? हाँ, हाँ, एक चूड़ी मिस बा, बा। I am smart boy. चुप रहा ससुर, साहेब जवान की लड़ावा। ज्यादा तीन पाँच करबे ना। मार भाई, उल्ट गया बे। जानती आप तो यऊ, रहा था हम ओकर लकवा बदलवा लेब दूसर, जानती है? हाँ। ठीक है। साहेब। अब तो ना कहबे? ना कहा पतोहिया, ना कहा, जा। वैसे हवलदार है साले, दोनों 420 लागत है। हमका जानत रहन कि एस ना, उसका डराई जात हम। सुने। हाँ, हाँ, साहेब। महिला के परेशान करबे ना, देखत है ना? देखत है साहेब, देखत है। एक ही डाउट तो एक ही निकाला। तो दिमाग अपन सही कई काम करा करा, महिला जिन परेशान करा। साहेब, अब ना परेशान करब। ना करब साहेब, ना करब, जानता है? अब परेशान न के है, अब की परेशान करबे आऊ, तो लई चल के बांध के मारब दोनों जने का। ना, ना, ना। लाली लिपस्टिक लगाए या ना काजर ओजर, सब तो छूट गए। नहीं साहेब, अब ना होए, गलती ना होए साहेब। पतोहिया हो। सजा है। अब अपन कंप्लेन वापस ले ले जाए अब साहेब हरे। चलो साहेब, अब ना कहिए, ठीक है। तो जाई हम सब फिर। परेशान जिन क्या? बिल्कुल ना करब। दोबारा कंप्लेन ना होए चाहिए। ना करब साहब, ना करब, चाहे हमारा घर लूट ले जाए, तबो ना करब साहब। अगर कंप्लेन आए? ना आए साहब, जा। ऐसे जगह जगह मारब ना, फिर देखावे लायक न रह जाबा। चलाओ चली साहब। ठीक है गुलाबो देवी, चलिए हमसे अब ना। ठीक है। हाँ, आपकी दिक्कत हो तो हमका फोन के ऊपर। ठीक है साहब। जाता है। बांध के मारब। ठीक है साहब। चला हवलदार, आओ। सर, बाबड़ा रखा है यहाँ, छक्का है। जानता है बेटवा, चला जाना, मैटर सुलझ गया बा, नहीं चलते थानवा में बंद करके मारते हैं पच्चीसम फट्ठा। सब कुछ ठीक है बाबू, मंजूर है हमका। हाँ। पर वो पुलिस वाला हमका कैसे छक्का कही? ऐसे ससुर के नाती तू सजा बाटू, तो कम हजार दां हर के ही किस तरह दिन सजा करा। चल सारे। आज से ई वाला गेटअप बंद। हाँ, हाँ, चला, चला। ससुर के नाती।